को निरहू भैया, आज तो समा छाइ जाई हो। धुत मर्दवा सामी, समा छाइ जाई कि समा बाँध दिहे सब जनी हो। मर्दवा कहू ढंग नाहीं है। अरे वह मने हँसी लागत है कि भौजी लोग, तोहरे लोग पूरा जाड़ा स्वेटर नाहीं पहिनती हो, खाली ताप के बिताई देलू है। कम से कम इतना तो व्यवस्था है कि आग वाग जला के ताप तो लीत है। का हो जुगुर छल्ला बहिनी, बड़े दिन बाद देखानी हो। जान परत अपना रोजा आवत हो नहीं। का करी बाऊ, सुबह यदुवंशी भैया के फोन आ रहा कि जुगुर छल्ला दीदी प्लीज वीडियो में आ जाओ। तो अब ई भई कि अब आजे तत्काल मट्ठू अंताक्षरी प्रोग्राम कई के दिखाई दी। अरे सुखे भैया, इनका दिमागवा देखो कहाँ है, फोन ना आ रहा, कमेंट आ रहा। अरे वह मने कमेंट आ रहा आज वाले वीडियो में जौन दोपहर वक्त पर आ है। तो ना हो, हम तो सोची थे इस अंताक्षरी के माध्यम से एक वीडियो अलग से कब्बो कब्बो मने ढेर दिन पर डारी उठा करे, और अपन जितना भी भैया बहिनी लोग कमेंट करे वाले बाटे नी और वीडियो देखत हैं, यहमें से जेकर बहुत बड़ा फैन हुआ, कमेंट में बताई दिया करे, तेका इस अंताक्षरी के माध्यम से मिलाई दिया करा जाए। हाँ, और का सही बात है बाऊ, देखो जितना जने हम है केहू न केहू के केहू न केहू जने फैन जरूर होई। बीचे बीचे महिया महीना में चाहे एक अंताक्षरी आवे, लेकिन तो उनके लोग पूरे परिवार मान में केहू न केहू देखे तो पाए जाइए जेकर चहेतू होइहैं। हाँ, तेकर नाव ले लिया करिहैं, तब ते अपना जाल करी ऐसा आग वाग जलाई के। और गर्मिया में का करिहैं इनके लोग? मर्दवा गर्मिया में बियना वना होंके और का करिहैं, कहो। तू एसी कूलर के तरे बैठा वाला थोड़ा ना हो, बस वह तू बियना में हमको वही जिंदगी भर। अच्छा तो हे भौजी लोग, यह तोहरे लोग का गाना सुने के नाते रुक गए ना। यह निरहू भैया कहे आज गइबे बजइबे ही कुछ। और वैसे भी तोहरे लोग का अंताक्षरी हमें इतना नीक लागे, इतना नीक लागे, लेकिन भौजी हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, फिल्मिये गायो। हाँ सुखे सरऊ की जोने तुम्हें हंसे के मिले नहीं। अरे मर्दवा धीरे बोलो ना, भौजी लोग सुन लिहैं। हंसही करती बैठे है, लेकिन कैसे रोके के परी? वैसे ना जानी कई बरिस पर अंताक्षरी प्रोग्राम करे जात ही सब। हे बाऊ, खुसुर पुसुर कुछ करत हो, एकर मतलब कि मजकवे उड़ावे कत्ती बैठा हो दोनों जने। या भाई, हमरे लोग के गाना बजाना का अगर मजाक उड़ावे क होय तो ऐसे उठ के चला जाओ दोनों जने। हाँ, तू है। एक तो जुगुर छल्ला बहिनी का हाँ तू है वाला डायलॉग ही और हंसी दबा दिया करत है। निहायत उल्लू रही हूँ हमरे गाँव। अ मर्दे उल्लू उल्लू ना कहो, 200 से ऊपर पार्ट बनाई कहो हम आवत रही। मामूली बात ना है मर्दवा, ढेर मजाक ना उड़ाओ, ना उठ के चली जाइए, जानता हो बुद्धिया कैसन है। हाँ बाबू, पता है बुद्धिया नाई है। हाँ तो है, सबका होशियार जानो जे हमा बैठा है। तो शुरू करा जाए अंताक्षरियवा। अंताक्षरियवा। निरहू भैया बाबू हमार पेट पिराए लागी हो, बतिये सुन के पिराए लाग, गनवा तो दूर है नहीं। ये बाबू ऐसा हंसबो मजाक उड़ाइबो ना तो केउ गाई बजाई ना, हाँ नहीं तो। ये हुक बसर लाग गए कान कैसा मर्दवा। पूरे गांव में सबसे बउरही बिटिया हमरी है ही। काहे नहीं भर दतुला नहीं? हाँ हो सही। अरे ना ही बहिनी, मजाक काहे उड़ाया जाई, तोहरे ही लोग के गाना तो बखान करा जात है। हाँ, गाय भले ना पाओ तोहरे लोग, लेकिन रगिया तो एकदम फिल्मिया घत बैठत है। हे बा बड़की जीजी, हमरे लोग गाय नाई पाई तो का करे गावा जाए? वो देखो कहीं दिल का बात बाहरे आइ गए। सही बात है। चुपाई मारो, खाली सिया को हाथ गोड़ और चलो बिहान के वीडियो की तैयारी करा जाए, ना गाओ ना बजाओ। हमहू जाई था काल के स्टोरी की तैयारी करे, बिहान इनके लोग नवा एपिसोड में नया स्टोरी में अइहैं। अरे रुक जाओ, मने रिक्वेस्टेड कमेंट रहा कि दीदी बहुत मोह लागत है, दीदी बहुत याद आवत है, जुगुर छल्ला दीदी प्लीज आ जाओ, ले आओ आप लोग, तो कहा गया लाओ ले आई, तो वैसे लाठी मार के थोड़ो ना जाए चाहिए। हाँ, थोड़े मनोरंजनो सबका कह दियो, अपन पुरान देखार चिन्हार सब है हुआ। गावे बहुत बढ़िया सब जनी, काहे मजाक उड़ावा जाता है? देख लियो, चाहे कमेंट आई कि नाइस सॉन्ग, नाइस सॉन्ग, बहुत बढ़िया गाई, और ना आया कमेंट तो अगले अंताक्षरी में कबो फिर बनायो तो अइबे ना करो कोई जनी, बस। हाँ तो है। शुरू करो हो दखिनहा भौजी, पहले तू ही शुरू करो। अब बाऊ देखो, तू कहत हो फिल्मी गावे का, और का बोले हमरे लोग को भोजपुरी में आवत है। अरे तू तो और दखिनहा भौजी हैं, कोशिश करने वालों की हार नहीं होती। हियाँ हमरे काव काव नाई आवत रहा, कैसे कैसे कमाए धमाए लिहन, तू बड़ी बुद्धि लगाओ, गाओ ना जैसे आवे तैसे। हाँ देखो, इतनी बढ़िया तोहरे लोग के गुरु हैं, सिखावत ही तोहने तोहरे लोग हैं। अच्छा चल रे दखिनहिया ना, चल परसनिया वरसनिया ते उरसुमा उरसुमा जैसे गावा जाता है वैसे गावा जाए। दादा रे नकियो बहत है। अरे विक्स उक्स लगा चली आए होती, सुरु सुरु करबू ऐसा का वीडियो में? नहीं दादा, काहे सुरु सुरु करब, कबो कबो बस। चलो दखिनहा भौजी शुरू कर, तनिक मजा आवे। ये मोरी मैया, मन ही काबिल समझा था हरदम दखिनहा भौजी, दखिनहा भौजी। का मर्दवा बैठे बैठे गड़बड़ा देबो? कह दो अच्छा ललका भौजी तू ही शुरू कर दो, कुछ ना खुश हो जाए। हाँ वो सही कहो। चलो अच्छा ललका भौजी तू ही शुरू कर दियो। ये मोरी मैया, कौने धारम बहत हो तू सुखिया भैया, कबो वन्हे कबो हम। ले हो ले, अब किया माखी गई। बड़ी बड़ी आफत है। चलो बहनी जुगुर छल्ला तू शुरू कर दो, पूरा लफड़वे खत्म। या शुरू करऊ अंताक्षरी, लइके हरि के नाम। कैसे? का बहनी भुलाए गयू का? तोहरे लोग ऐसे भुलाबू तो खेलबू कैसे? अरे तो जब छोटी रहन कक्षा 2 में प्राइमरिया में हियाँ पढ़त रहन तो दहिजरा पुत्र मास्टर यह कुल मेर करवौते रही कि हम भुलाए जाई। सुद्धे कहाँ उनके लोग पढ़ावा में उनके लोग का मन लागत रहा। हाँ, नाई तो एसडीएम हो गए होती। हाँ तो है। हो लियो, सही जान गई। भैया, हम मर जाब हंसत हंसत हो। अमर दे हंसे के मरत है कि और टानिंग मिलत है। एक चम्मच में खुनवे बाढ़त है, इनके लोग के लगे बैठा रहो ऐसे बस। हाँ, हाँ, सही कहो। इससे बढ़िया तो अब तक हम शुरू कर दिए होइत। अच्छा दादा, चलो तू ही शुरू कर दियो। हाँ करो, हमरे उतने आवत है जितना जुगुच्छल्ला बहिनी। तब दखिनहा भौजी, जब तोहरे पूरा आवत हो तो तू ही कहो ना। या शुरू करउ अंताक्षरी, लइके हरि के नाम, समय बितावै के लिए करे है कछु काम। वाह रे दखिनहा भौजी, गठाई दिहू। काहे? कहूँ गलत कही सका? का? तोहरे हंसे से तो लाग गड़बड़ान है। भाई मजाक ना उड़ाओ हमरे लोग के, कोनो हमरे लोग दादा पढ़े लिखे ना है, जितना कही सुनी उतना बहुत है। हाँ, स्कूली के मुँह नहीं देखे है तब का? अच्छा चलो, अब माँ से कहो, देखो शुरू करो कुछ काम। माँ से चलो, तू कहो हो ललका ललका। अरे कैसे ललका भौजी कहिए, पहले हमरे लग से शुरू होई। ऐसन करो, जेकरे माँ से आवे तही कहो, लेकिन बाऊ फिल्मिये चली, भोजपुरी नाई। काहे मर्दवा फिल्मिये फिल्मिये करे हो, भोजपुरिये गाय दिहे तो का हो जाई? अरे भैया, भोजपुरिया गाय लेली बहुत बढ़िया, लेकिन फिल्मिये में तो मजा आवाला असली, हंसक मिला था। हे हाँ, हो भुलाए गए रहन। बाऊ माँ से हम भुलाए गए। हम गाई था तब माँ से। सुखे भैया, अब बड़े जने कहलो रहे, हिवर से शुरू हुए। तो गौतू नहीं? हे, हम तो तुम्हें दिल दिहान, धीरे धीरे प्यार में, अपना बनाई लिहान, धीरे धीरे प्यार में। हे बांटेंगे हम खुशी, गम हो या जिंदगी, ला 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 ला, ला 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 ला। धीरे धीरे। ये मोरी मैया, काहे का गाय रही? अरे बड़की भौजी, जौन कुछ गाई, बहुत नीक गाई। हाँ, देखा, वह वाली होला बानर का जाने आदि का स्वाद, अब ये का जाने कहो सुखे भैया। एकदम हीरोइनिया ने ऐसे कहे ना, जैसे हीरोइनिया कहे कि ला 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 ला। अब किससे हमहू हीरोइनिया से गाई? अब हमहू। ये मोरी मैया, तो तोहरे लोग तक हमरे गटैया नहीं दे दिया, हाँ, हमहू। यानी कि लोग का हीरोइन बने के बड़ा शौक है। हाँ, चाहे कुछ जाने चाहे ना। ये वो बतिये बतिये में भुलाए गए, कौन अक्षर से कहे है और अंतम कौन अक्षर परत है सुखे भैया? हम गनवे भुलाए गए। अब मर्दवा धीरे धीरे बना लिया हमने तुझे प्यार से, ऐसा कुछ अपना बना लिया मैंने तुझे प्यार से। तू तो रगियाई दियो हो। अब मर्दे राग से गाए तब होसे हुई वरंतम कौन अक्षर परी। नहीं होसात रहन तो कहन राव रगिया सलाप के होसाए जाई। फिर बाऊ माँ वैसे कहे खा। ये बाऊ, ई टीचिंग करत हो, नहीं तो हरदम काहे माँ से आवत है? अरे तो जब पढ़े लिखे ना हो तो चुपाई मार के बैठी रहो, वरंतम माँ परा है। धीरे धीरे प्यार से अपना बना लिया मैंने तुझे प्यार। हे हाँ हो सा परी सा, हम ही उल्लू बनिया, तू ही होशियार ही। अब मर्दवा का जनी मालूम माँ है लास्ट में किस्सा है, ढेर रोज होइगा, अब हमारे लोग तो यह कुल से दूर होइगा है। अब अपने लोग के जमाना गाना हुआ। यार मालूम धीरे धीरे अपना बना लिया मैंने तुझे प्यार में। मावे परी, चलो मावे कहो, कमेंट आ जाए कि लास्ट में सा परी की माँ। अब हमरे लोग के ना होश है। चलो। तब बाऊ माँ से तो हम बाझी था, जो माँ से हमरे एको नहीं होश है, सब ऐसे गाय दिया। हाँ, तहार नंबर नहीं हुआ, हमार नंबर हुआ। नंबर? चुप रहो मर्दवा, हंसे उन्होंने गड़बड़ा जाए, कब उठ पर मारे गुस्से कोनो पता ना है इनके लोग। तब और का एक सिरता हुए दे हो बहिनी, जुगुर ठल्ला। ले बड़की जीजी, तब हम तब तू। नहीं बाऊ, ये सुनाई, हाँ, जे पहले कहलाए जाए जल्दी से। तो कहाँ तोहरे याद है माँ से? हाँ, तो अच्छा, चलो, तू ही गाओ। है मत पूछ। हे देखो, तू तो हे कह दिहू। बहुत दिमगवा है हो। हाँ। कहन ना है माँ से मत। तब काहे हे कहू है? अच्छा, चलो, नहीं कहा। हे मत पूछ। देखो बा, हम नहीं खेलब, फिर हाँ कहू। ना हाँ कहो, माँ, माँ कहो, माँ से शुरू करो, का हे लगावत हो, सही बात है। मत पूछ मेरे महबूब सनम, है तुहे केतना प्यार हम करित है। लियो, कौन अक्षर से कहे का बताओ, सब बैठा हो। हा से, हा से। हीरो तू हमार हीरो हुओ, बिल्डर जैसन काम न करो, सपनों के यह रानी का ऐसे तो बदनाम न करो। हे दीवाने यार अपना बनाई ले, ऐसे ना कर दीवानापन। हे, तू हमर, तू हमर, तू हमर, तू हमर, तू हमर हीरो नंबर वन। हे, तू हमर, तू हमर, तू हमर, तू हमर, तू हमर हीरो नंबर वन। हाँ, रगिया एकदम बैठा लेनी। ये निरहू भैया, अब हमें कौने अक्षर से कहे खा? तोहरे लोग का बताए कहे परत है, हमरे लोग ना रही तब के बताई, सिखाओ ना, लास्ट पे जौन अक्षर परे वही से उठाई लो गाना। अच्छा। हाँ। ये तब तो ना से परी है। हाँ, तब गाओ। हे नाई, ई होई नाई सकत कि तहार याद ना आवई, बिना तोहरे कहीं भी अब हमार दिल चैन ना पावई। हे तोहरे लोग का भूलने से पहिले ही हमार जान चली जाए, हे जान चली जाए, हमार जान चली जाए। अरे हमार जुगुर छल्ला बहिनी, दिला जीत लिहू हो, एकदम गाय लई गयू, लेकिन अब यह तोरे लोग तनी भर शब्दवा गड़बड़ाई दिलू, बाकी रगिया तो एकदम बैठत है। हो देखो, इतना हम जान परान दे के सांस भर भर खींच के गायन, कहत हैं कि शब्दवा गड़बड़ाई दिलू, कुछ नहीं गड़बड़ान है। जा रे डउआ लाओ, अब खोल के ही बगलिया मिलाई लियो। सथवे गाई था, सथवे बंद होई था गाना के, जाने कि नहीं? अब कुछ बजाए के देखो मिला। नहीं, नहीं, सही बहिनी, बहुत बढ़िया गायो, बहुत बढ़िया, सही। दिल जीत लियो तू, क्या का कत्ती गायो है? अपने कुल बेबरस खत्ती, जे देखत हैं सब है। बहिनी हमार, भैया लोग, माता पिता। बीबर्स कहो, बीबर्स, बेबरस नहीं। हाँ, तो है।